आओ, भोले बाबा के दरबार है, चला ये साधु आए हैं, उनके दर्शन कर कनवा। ए, कामे। अरे सारे, कितना तेज चल थे, इतना ऊँचा चढ़ाई बे। अरे चढ़ाई के तो बाद हियाँ बड़ा। ए चिथरू भैया। का भैया, ठेली? नहीं, बचाए का है, बहुत चढ़ाई है। अरे भैया, का चलो यार, बाबा का दर्शन हो जाए। अरे आज बाबा का दर्शन मिल जाए, जान धन्य हो जाए। अरे, कितना देखा, ठीक है। चल, चल। बहुत सरकत बा। ए भाई, पीछे हमको लगा तो। अरे, लगा देत हई। अरे भैया, हम खींच खाच। थाम, थाम। थामे, हम खींचे खाचे चाल। ओ। अरे खींच भैया, खींच, खींच। ए भैया। हाँ। अब जान लो ना। हाँ। बाबा के लगे आइ गए। पहुँचे वाला है। लेकिन बाबा गोड़वा ऐसन धरे भैया ना, जोने समझ बूझ के। हाँ, अरे बाबा बहुत निकवा है, बहुत वो कीड़ा उड़ा सुने है, पाले रहन। बहुत मजाक जिनका ना, शराब दे दे हैं बाबा, गोसाहिल बाबा है। चला पी ले तब। हाँ, का? चला, धीरे धीरे। हाँ, चला ही आराम से बैठ जाए पहले, और वहीं पहले रगड़ जाए चाप के। बने पी जाए तब चल, देख जाए। चल, सारे जल्दी। चल, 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 धीरे भाग गया। भाग गया भाई, चल। अरे भैया, आवत है तो गिरत परत। मंदिर टहर गया यार, बाबा वहीं मिली है अब। का जानी बाबा रहत हन कि ना, सारे आज बहुत दिन होई गए उनका देखे। मैं जान चला वाला घर के हैं। अरे वो बाबा चला गए, दूसर बाबा आए हैं एक ठे। अच्छा, आए हैं? और का, ए, मोहितिन घर रहे, वहीं बैठे रहे, बड़ी देर बतलात ले काहे? नया बाबा आए हैं रे। और का? अरे चल। चल मिले आए, चल। चल, चल, चल भाई बा। चल, चल, चल। चल, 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 क्या है रच्चे? चला। देखे भैया, बहुत लेकिन कनवा, हाँ भैया, बाबा के हम कब्बो नाय देखे ये। हाँ, देखे बचाए का बाबा आए हैं। बहुत अरे, झाली ये कनवा। घुसाए हैं। हाँ, झिंगिया। बाबा बा ऐसन जगह बसबे करसन जौने मनई वहीं पर ही नहीं। हाँ। लेकिन तब मनई कुकुर हैं। मनई हेल लई हैं, हेल लई हैं झिंगाई, आवा बचाई के। बहुत काटा बा। बहुत काटा बा राजू, कान कैसे बाबा भाग जाओ झिंगिया, भाग जाओ। चिथरू भाग जाओ। ही रहा था। ये अरे भैया, गोड़वा में ना बड़ा बड़ा भलछा हलियात बा। अरे बचाई का, बचाई का है, बचाई के। जौन जंगल सारा एमन शेर बाघ रहत हन, कान कैसे बाबा रहबे करथन। अरे बाबा के लगा चक्का न भाई यार। झिंगाई? आप तो बझाए दे। काव करी, गोड़ो गोड़ो भाला धसा वाली। अरे वही कोबरा बा, कोबरा आराम से आए। आज चलते बाबा के लगा ना। हाँ। चल अब कही थे बाबा कहाँ जवन है कि बढ़िया जहाँ वो उनके घर है बाबा के ना, उनसे जहाँ से आए हैं ना। हाँ। तो हमें पहले बतावत रहे ना, बहुत ओरिजिनल कली लेके आवत ना, इतना मोट मोट, इत्ते, इत्ते यार, और जवन चीलम धरे ना, इत्ते बड़ी, कसम से यार, अगर एक दाईं बोझ दे बाबा ना, हाँ। पाँचों जने बाबा के लिए बहुत हो जाए। चल, पहले बाबा गोड़ धजे। अब भाई, ये कहे, ये मांगे मत, आओ। तबे देबो करी सारे। ना यार। सहिलो, हम जान लिए। बहुत मारत हैं, दो लवंडा के रफ्तार रहन, बोझी लेके जब हम आए रहे, उन्होंने बहुत चीज लेके रहन बाबा से। अब बाबा प्रेम से बाबा के गोड़ धरा, मांग ले दे। बाबा गोड़ धरा तानी। आशीर्वाद, आशीर्वाद। बैठो। अरे बाबा से कोई पारो आवत तबे बाबा हिला थे। सारे बाबा गोड़ और धैया देख बाबा। कल्याण हो बच्चा, कल्याण। सारे धैया, सारे लफड़ा, लफंगा, सारे पागल है यार। पता ही नहीं बा। तोका पता ही नहीं है। बाबा गोड़ धरा। अरे बच्चा, ये क्या कर रहे हो? अरे बैठो, बैठो, चिथरुआ, बैठो। सारे गोड़वा के उनका तोरा था। अरे हम कही गोड़वा मुड़वा धैया था। हाँ, मुड़वा ना धैया तो गोड़वा के मुड़वा धैया था। अरे भैया, हमका एको दाएं बताइबे ना कह रहे हो। अरे पगला, देख ही देखावत है तो का, यस गोड़ देता ही। हमें जान पेशाब उसाब करे लागे का? अरे, ऊ इतना बड़ा कांटा रहा, यही ओलिया, यही में कि ये पार हो जाए, देखत ना है। अरे राजू, हाँ यार, पार तो है चिथरुआ के, लेकिन जानत ना है बाबा, का करबा, अब जंगले किस गांव से आ रहे हो बच्चा? हमरे सब आ रहे हैं मलिकपुर गांव से, आपके लगे। हाँ, मिलने के। चलो ठीक है, बढ़िया। ए बाबा। हुआ आप लोग आए, हमारे भी दर्शन कनवा नाम है बाबा हमारा, जो है मलिकपुर गांव से आ रहे हैं। चलो ठीक है। सोचे बाबा चले भेंट मुलाकात कर लें। अरे बहुत बढ़िया किए बच्चा। अच्छा है बाबा बतावें, आप कुमारिये कम कहिया से आए, आज बैठे हैं साधुआन हैं, कितना दिन भा? बच्चा लगभग हमको हो गया लगभग यहाँ पे 25 साल आए। अरे भैया, 25 साल रे सारे, तुमने बताया ना हमें सारे। 25 साल से बाबा ही बैठे हैं। कौनो तोका धोखा वोखा त ना दे दे रही प्यार में? नहीं बच्चा, ऐसी कोई बात नहीं थी। बचपने साधु है बाबा? हाँ, हम बचपने से साधु बाबा, हम तो हमें से हेरत हेरत जंगलों में पागल हो गए। सारे अंट संट बोला, सारे शराब दे दे, सारे ब्रह्मचारी हैं सराऊ। अरे बाबा, दे देते सरपो पी ले, भगवान का हमें से खेली थी सारे कनवा ते का समझाए? बच्चा, वो क्या कह रहा और तुम क्या समझ रहे हो? वो बोल रहा है शराब देने को। हाँ बाबा, दे दे, और शराब यहाँ पे नहीं मिलता है, बाबा का जो है कुटिया है। तब काहे भैया, कहाँ थे? अरे सारे तक एको भाई बकरे सारे का शराब ना दे देइहैं। हाँ। शराब दे देइहैं। शराब, सारे। कम सुना। अरे बाबा, नहीं कही रे। लड़का बच्चा है, देखा एकदम वैसे हम जरा दूसरे किस्म के हैं। हम जो है सावन भर कुछ नशा पानी, अन्न जल, सब कुछ त्याग के बैठे हैं। हरिओम, ओम नमः शिवाय बाबा। अरे बाबा सारे, तोहरे जैसे आदमी चाही। तो कहा ना बाबा, बड़की कली इतनी मोट मोट। नहीं झिंगे, तब की आए रहे ना बाबा, पिया रहे, ये सावन के महीने चलता, तबे बाबा ये शायद तू कहे हैं। ई जौन है कि ने, एकदम झूठ बोलत है। एका सारे हम 1 रुपया विश्वास ना करे सारे। एकदम खराब बाटे। ए झिंगिया, बाबा, तब की सलिया आए रहे, देखा ना पियाए रहे, ना पियत रहे। अरे तो बच्चा, सावन में आए हो ना, सावन में ना पिए हैं। नहीं पीते खाते हैं, अन्न जल कुछ नहीं करते हैं। अच्छा चल ठीक, सारे बाबा के बहुत टार्चर जिन कर, सारे आए हैं इतनी दूर बाबा, 25 साल दिखाई ली, 25 साल से ए बाबा, रचा हमार देख ला। बोलो बच्चा। हमार हथवा रचा देख ला। क्या कष्ट है? क्या कष्ट है? यही कष्ट है मेहरारू वाला। रुको, देखते हैं। हमार नाम कनवा है बाबा। नाम काने है? हाँ। चलो ठीक है। मलिकपुर गाँव है। तनक्या बाबा शंकर जी के श्लोक पढ़ के मना के बढ़िया देख ले। हाँ। देख ले बाबा। ओम निरंजने कर्मते भावते संग्रहते मंग्रहते संग्रहो नो नमस्त्वत्ते रन रूपन राखंड्रे सोम। अरे बाबा, निखरै लाग, निखरै लाग। अरे चुप रहो बच्चा, हम देख रहे हैं ना। कनवा डरा जिन। तुम्हारे योग में जो है शादी है, लेकिन बड़ा कष्ट है बच्चा। कवन चीज के कष्ट है बाबा? वो आएगी ना, तुमसे जो है चौका बर्तन यही सब झाड़ू फाड़ू लगवाएगी। अरे मोरे राम हो, हम झाड़ू लगाई, चौका लगाई? हाँ बच्चा, हाँ। कहाँ बाबा लगाई चौका? तुमसे वो घर का सब काम करवाएगी, झाड़ू अच्छा, मतलब ओकरे अंदर वाला सामान कुल साफ करे कोई? नहीं बेहुदे, पगले कहीं के। हैं। हम बोल रहे हैं जो घर का सामान होता है, खाना बनवाएगी, झाड़ू लगवाएगी और सब जो है घर में अच्छा, मतलब घरे में करवाए। हाँ। ई मतलब। हाँ बच्चा। अरे चिथारुआ, हाँ ये बाबा। सारे बकलोलवा के बहिरे का करे लिया है? हम और देखवाए ले। ए बाबा, हमरो देख लिया तो। बच्चा। हमरो देख लिया। देखा झिंगे, देखाई तू हुक बेचारे कौनो परेशानी हुई। हमरो देख लिया। मेरे चार लात मार सारे के। अबे बताइए बाबा, नमो मो पूछ के। क्या नाम है बच्चा? हमार नेउरा नाम है। नेउरा? हाँ, नेउरा। ओम नेउरा मंगले संगरे त्रे नम्र तंगरात्रे नम्रो नामनो स्वाम करते नमो नमः। हाँ, नेउरा। हाँ। तोर शादी तो लिखी बा, लेकिन बहुत जबरदस्त जवन है, निवासा पउबे, 5 बीघा खेतौ बा, एकदम चैंपियन दुल्हन पाउबे। अरे बाबा, तोहार जय जयकार। अरे नेउरा, तोर तो खाता खोल दे रे बाबा। बच्चा, तेरी किस्मत बहुत आगे है। नेउरा के देखत है। मंदिर बनवाओ। 5 बीघा खेतौ पाए, अरे एक निवासौ रहे। तो बम बम है। अरे भाई। अरे सारे तुमने दिखाई लेता, जैसे ए झिंगे, दिखाता, दिखा। दिखाए। चिथरू देखावा। देखा बाबा। बाबा भाग खोल दे हैं। जैसे चिथरू ना हो, चिथरी मेहरारू सरक पाइए, मैं देखा। चिथरू नाम है बच्चा? हाँ बाबा। चलो ठीक है। ओम चिथरा मंगले संग्रह त्रे न किंगरात्रे न मंगल मंगले समरा मंगले स्वाहा। तो बच्चा, लिखी तो है, लेकिन वो दूसरी शादी दूसरी करके आएगी। अरे बाबा, दूसरी? हाँ। भले। अरे सारे का चुहका दे सारे। अब की तोका जवान मिले। ए, अब की लवंडी मिले सारे। लागत बा बढ़िया ही खाता खुल जाए। अब पहली छोड़िन देब, दूसरी खर्चा ना करे वो चिथरू भैया। अरे, बच्चा बम बम रहो, जाओ। नौजवान मिल तुम्हारा कल्याण होगा। तब सारे कौन तोका टेंशन बा? अरे अरे चिथरू पगलाए गए भैया। पगलाए गए हैं। अरे दूसर आए। अरे दूसर का करब यार, तीसर आवे। अरे चिथरुआ तीसर लाइबे? और का? तब एक साल और उ कर, हाँ? व्यतीत कर। मतलब? घसा घोर लगावे पड़े। हाँ, घसा तब घोर आए। तब तिसरी आए। अच्छा। चिथरू जानी न पावत रहेन। ओए, दिमकवा में यार घूसा भरा रहा। अरे घूसा। भूसा सारे घूसा भरा रहा। अरे यार, का बताई भैया, हमरे दिमकवा में सरवा घूसा भरा बा। भूसा, घूसा ना, भूसा सारे। भूसा? हाँ। कैसे भूसवा एमे आए? जैसे सारे कहत हो, वैसे भूसवो आवत ही, पकड़ी में तोहरे ही भरा रहत है। हम तो जानिन ना पावत रहे। अरे सारे, का ना जान पावत रहे? उहई। उहई का, उहई सारे? उहई जौन घुसवा आवत है। भुसवा सारे नहीं, जैसे मनई कहत ना है। हाँ। तोरे कम बुद्धि बे। अच्छा, ई बात बा। तोरे कम बुद्धि में ना समझ पावत है, तो उहई मनई कहत तोरे सारे दिमाग में भूसा भरब का? कहावत है सारे पूरे ना भूसा तोरे मैं ऐसे भरा बा। कहत हन, तोरे हम दिमाग तो में कहीं गोबर सरवा भरा होई बाटे मड़हा जौन ढेर के भूसा भर जात है। अरे सारे, पर तो केतना यार भूसा हमारे गजब सारे मड़हा तोर भाग मुड़वा। चिथरुआ गजब सोचत हे यार। कनवा, चल पंजी ले आई, भूसवा निकारी। जाए दे। हे, हाँ? झिंगे, ताहू देखाओ अरे रतिया। सारे का देखाई, हम देखाई तो सारे बाबा यार, हे रोज रोज ना आए। सारे ये तो जंगले में से वैसे लिया हमार वैसे सारे दर्शन करे बाबा के लगे दिखाए, कम से कम यही बहाने आई है, रोज नहीं आई वैसे सारे नसीब खराब, सारे का देखाई देख लेके जान तोरो कौनो बाबा बता दे, कौनो बात आ जाए खुश हाँ, ला देखा बाबा झिंगे के नाम से। झिंगिया नाम है बच्चा? हाँ, हाँ, बाबा। ओ, झिंगिया। ओम झिंगा कंगरे च मंगले से संगर मंगरे संगरा से झिंगा रे कांड्रा न मंगल स्वाहा। ये बाबा, झिंगांछे का होत है? अरे बच्चा, सब श्लोक है वो। अच्छा बाबा। उसी से दिव्य शक्ति से देखा जाता है। हाँ, हाँ, बाबा, बढ़िया देख लिया तब। तीनों लोकवा दिखान रहा है। और का? तीन लोक दिखात रे। और का उसे? अरे भैया, बाबा जानते हैं। बच्चा, तुम दारू ज्यादा पीते हो? नहीं बाबा, कहा ही देता। नहीं, दारू झिंगे, झूठ ना बोल, देख, मुँह गन्हात बा, पिए है, बनो, काहे ना सारे बाबा के लगे है दारू पिए, कब हम काल होई जात बाबा। बाबा जवन है, गलत ना बताते। वो देखा सारे, जैसे पिए सार मुँह मुनत, देखा सारे, ई सारे, अरे, जैसे सार, नेउरा गजब है, सार पिए मुनत, सार मुँह मुनत निकरुआ, जैसे पिए है। तुम्हारी शादी हुई है तो? हाँ बाबा, शादी भई बे। तब क्यों झूठ बोल रहे हो? अरे, हम तो एक्को दाँ कहे शादी नाहीं भई बे। एका देखावत रहन बाबे, हम कितना आगे जाइत है। सारे हम आगे जाए, अरे, आगे जइहैं, तब तो ठोक देइहैं। हाँ रे, सही, तब काहे पीछे आई? ए चिथरू, ए कनवा, सुन, इनका हिलत ना, बताइए ना बाबा से ओका। कहाँ सारे मजाक जिनका ना शराब सारे दे दे, तो का सारे चिथरुआ कितना समझावत है। बच्चा, तुम्हारी जो है औरत है, वो बड़ी लायक है। और तुम शराब पीते हो ना? नहीं बाबा, कब हम कहा वैसे जिभिया चटकस ले लेत है। यही सत्य है बच्चा। ढक्कन पी लेत है। और वो बहुत अच्छी लड़की है। हाँ बाबा। तुम दारू छोड़ दो। ठीक है बाबा। माला माल हो जाओगे। जाओ, तुम्हारा कल्याण होगा बच्चा। ठीक बाबा, ठीक, ठीक। हे बाबा। सारे, कितना बढ़िया भविष्य हमार बा। अरे, हे, ई जौन त गिलसवा रस्तवा में बहाए रहे। अरे, हम लेके आए हैं। अरे, सारे दुनिया गिलास रास्ता में गिरा, बाबा से शराब लेता है। फिर देबा। बाबा प्रसाद, प्रसाद शराब देइहैं। शराब देइहैं? अरे, सारे शराब ले ले, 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 चारों जने ले ले, वही में। ले ले, चारों जने पी उठे रास्तों में। बेच देखा था कितना झाले में। चलो उठो, यहाँ शराब फराब मिलती है, चलो उठो। अरे सारे बाबा, जाओ, भागो, भागो यहाँ से। अरे चलो। सारे, तबे बात रहे। गलती होई बाबा। तबे सारे बात रहे, मजाक गलती होई बाबा। जाओ, नहीं तो गलती होई, माफ कर दे। पागल बन के रोड पर घूमोगे, जाओ। बेहूदे कहीं के। भागो यहाँ से, जाओ। जाओ यहाँ से। जाओ। हे भोलेनाथ, कैसे कैसे पागलों को यहाँ भेज देते हो मेरे दरबार में। भोले बाबा, ये लोग कहाँ से आ गए? इतनी गंदी गंदी बात करते हैं लोग। गांव के आदमी ऐसे होते ही हैं भोले बाबा, क्या करें। अब चल रहे हैं भोले बाबा के ग्रहण में लीन होने के लिए। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय।